अब बांध दीस, पता नाहीं कवन मेर बांध दीस, अब खोल लीस, चली आई, पिए लेती सब दुधवै पूरा। दखिनहा, तुहें देखात नाहीं है, तू ही तनी भगाए देतिउ, ना पियत। देखो ललका, तोरे गयवा समय बहुत डर लागत है, एक दुइ चक्कर हुरपियत लिहिस, एक दुइ एक हड्डी खीन, कहूँ जो कहूँ मार दीस, तो वैसे चोट चपेट खाए जाबे हम। अब पी लिहिस तो छोड़ दिहन, पी ले देव, अब का करबे, ना रही संझा के यहाँ तो चाय वाय ना बनैबे, ना पीहे। ज्यादा कलुए मांगत है दूध दूध पिए के यहाँ, अब संझा का आई तब हम बतैबे वका, खेले में मस्त रहत है वो। ई दखिनहा कहूँ जात ही तसला उसला लेके आई ही, कुछ खोटे वोटे तो नाहीं जात ही साग वाग, कुछ हमसे बतैबो नाहीं किहिन ही। ये पहलवै से नंबरी ही चोर, खुमनी के चोरी करत ही हर बार, कहूँ देख आई होइहैं साग वाग धनिया वनिया मूली उली, वही जात होइहैं चोरी करे, हमसे कुछ बतैबो नाहीं, सांसो नाहीं लिहिनी तनको कि कुछ बताई दे। का ललका बरबरात हो? तू दखिनहा तसला उसला लिहे हो, तो हम सोचन कि कहूँ जात ही हो, तो कुछ हमसे बोलबो नाहीं किहो। हियाँ आओ तो बताई, चुप्पे बतैबे, नाहीं तो सबे सुन ली, तो तुरंते खेतवा में पहुँच जइहैं सब। अरे जिज्जी के रे, खेतवा मइहाँ जौन मेर के मटर फली फरा है कि का बताई, खूब बड़े बड़े छीमी है, बताई कितना दाना से भरा है कि का बताई। और देखे ना जिज्जी के खेतवा में बोए ही, और तुहू ले आओ तसलवा, और चलो तूर लावा जाए। और मूली बोए ही वहरिया बगलिया में मटर फली बा, खूब बड़े बड़े मूली निकला है, धनिया है, धनियो खोट लावा जाए, चटनी वटनी पीसे कत्ती। हाँ दखिनहा, अपने जिज्जी के खेत हुए, चलो तसला ले चला जाए, वही में खूब भर लावा जाए। जाई था तसला लावे, तसला लेके आई था, अकेले भाग के न जायो। ये ललका बहुत देर लगाए दिन, घर में कोई बतावे तो नाहीं लागी, लागत है हमें कि कोई बतावे लागी, बहुत देर होई गवा, अभी निकरी नाहीं ही, हमहू देर होत है। ये ललकी कोई से ना बताई दीस घरा मइहाँ, तो गाँव भरे में बदनामी होई और ऊपर से हम मारियो जाबे। आई गन दखिनहा, चलो जल्दी, चलो जल्दी, चलो। बहुत देर लगाए दियो, लुसुर लुसुर करत हो, और कोई से बतायो ना, और चलो जल्दी से। देखा तो भैया बहिनी, सुबेरे से हम रखैते हन आपन मटर फली, और तीन जन का कूट चुकन है, और मारत इतना नीक लागत है हमें कि का बताई हम। अब देखो के का मारी थे। आज हम खाब पियब भुलान हिन, आज हम सुबह से यही काम करबे और फिर यही बैठी हिन हम पेड़े चढ़ के, और यही रखाई थे मटर फली। अब की कोई आवा तो वहू कहीं खूब कचर के मारब। बहुत देर होइगा है, कोनो देखात नाहीं है खेतवा मइहाँ। कोनो देख तो नाहीं लिहिन ही कि मोटकी बैठी रहत ही पेड़वा पे चढ़ के छिपिन रहत ही, तो यहसे ना आए हुए कोनो तोरे। मोटकी रे, चल खाना वाना खाई ले, ना मर जइहे भूखन। चल आज हम खाना बनाए हन नीक नीक। मोटकी रे, अतरे घामे मटर रखावत ही, तुहू सुखाए के मटर बन जइहे। तू हियाँ मटर रखौते नाहीं हो, हम्मे कहा तो कि मटर रखइयो तो सुखाए जइयो, तुहू मटर बन जइयो, हम्मे बन जाए दो मटर। अतने मेहनत से ना बोयन है, अतना भरती लाग है, और अगर रखइबे ना तो सब तूर तूर ऐसे खाए डरिए, सब खतम होई जाई। अच्छा, अब्बे आयो, खनवा खाई लियो, तब फिर से जाओ पेड़े बैठ जाओ, सबका कूटो। तीन जन का तो मार चुकेन, खूब कूट चुकेन है, और जब तक पाँच जन का खूब मारब ना, खूब कूट के, तब तक हम खाना ना खाए जाबे। अरे दखिनहा, तू कहाँ ले आयो भैया? मटर के खजहना मइहाँ हम्मे ले आयो। अतना मटर की का बताई, एक तसला हम तोड़ लेबे तो एक महीना तो खाबे करबे। अरे ललका, तनी धीरे धीरे बोलो, कहूँ यही ठिन हुए ना जिज्जी, त कहीं सुन ले त कहीं आई जाए तुरंते तुरते मइहाँ। अरे मोटका खाए वाए लिहिन होइहैं, परी होइहैं खटिया पे, सुसुआत होइहैं, भतार काटो, वही खेत का रखाई पइहैं। ये देखो भैया, जैसे नाम लीन तैसे शैतान हाजिर होई गे। बताओ, कौनो खेतवा मइहाँ है? चलो, कौनो बात नाय, इनहू के स्वागत कई दी, खूब नीके से कूट देई, तब हम खाना खाई पेट भर के खूब। अब पाँच जने तो पुरियाइन जइहैं भैया, जाई निचवा उतर के देखी के हुए आखिर मा। हे देखो भैया, ललका और दखिनहा, यही सब कहाँ जान गई कि जिज्जी बोए ही मटर फली। बताओ, चोरी करे चली आई तुरंत। अरे दखिनहा, भर लीन गा है, आधा तसला होई गवा है, कहूँ आए ना जाए जिज्जी। अरे जल्दी करो, अरे कहूँ आई जाई मोटकी तो बड़ा आफत कई दी, बड़ा तूफान मचाई दी, लयू ना जाए दी मटर फलीवा। लू, लू, लू। अरे ललका, वो आई गई मोटका। अरे वहर देखो पिछवा तनी अपने। दखिनहा, यही मइहाँ लेट के बस छिप जावा जाए मटर फलीवा में, देख ना पइहैं। हाँ, हाँ, सही कहत हियो। चलो जल्दी से छिप जावा जाए। हाय रे मोरी मैया, हाय रे बाप। अई तो ललका और दखिनहा हुए, हाय रे दादा। ओ प्यारी ललका दखिनहा बहिनिया, अरे और तूर लेव बहिनी खूब मटर फलीवा। अरे खूब भर लेव, दुई दुई तसला तो लइन जाओ, आधा ही तसला काहे तूरेव है? अरे दखिनाही, ई मोटकी के यहाँ का होई गवा है, का कहत ही? ललका रे, ई कुछु भवा नाई है, जले पे यहाँ नमक छिड़कत ही। अब्बे हम्मे सबका पकड़ ले हैं, खूब नीके से कुटिहैं। देखियो बहिनी, पकड़ गया ना आप सब दोनों जनी, आप नीके से ना खूब कुचम्मड़ निकालिहैं। पांचवा बार है और दुई जनी और पकड़ गई, पांच पूर होई गई ही। अब इनका मार के खूब कूट के, तब अब भूख हमरे खूब तेज लागी, अब जाबे खाए हम। बताओ हाल, हमसे मांग नाई सकियो और चोरी करे चली आयु, तुरंत यहाँ पहुँच गई खेते में यहाँ। हाँ? हमसे मंगतियो तो एक तसला के बजाय हम दुई तसला तुहें दे दिन मटर फली। हे जिज्जी, हमें माफ कर दो, हम नाई तोड़े मटर फली। सजा तो तुहें सबका दोनों जन का मिली, हाथ जोड़ो चाहे पाए गिरो हमरे। अरे जिज्जी, हमें छोड़ दो, हमारी इंसल्टी ना कराओ गाँव भरे में यहाँ। हे जिज्जी, हमें गाँव भरे में यहाँ कोई बलाई ना, आइस मेहमानी हमरे घरे कोई ना कही, हम पनीर वनीर खाए हूँ ना पइबे कुछ, पूड़ी उड़ी सब्जी उब्जी। चलो तुका दोनों जन का हम तलौआ में बहाय आई और छुट्टी पाई हम। हमरे खेते में चोरी करे तो हम छुट्टी पाई जाबे, कोई चोरी करे तो ना आई हमरे खेतवा में यहाँ। हे जिज्जी, हमें तलौआ में यहाँ ना बहायो, हमें यही खेतवा में कौनो में खेतवा में बहाई देओ, हमें तलौआ में ना बहायो, हम मुँह देखावे लायक ना रहबे गाँव में यहाँ। हे जिज्जी, हमें ले चलो, घर के काम धंधा कराई लियो, लेकिन हमें तलौआ में यहाँ ना बहाओ पनिया में यहाँ। अरे पानी पी लेबे तो हम मर जाबे जिज्जी। आज तो हम कोई बातें ना सुनबे, आज तुका दोनों जन का हम बहाई तब रहिबे तलौआ में यहाँ। जैसे तू चोरी करके हमार मटर फली खात रही और तुका हम पनिया में बहाई देबे तो तुका मगरमच्छ और केछुआ खूब खाई। हे जिज्जी, वो मटर फलीवा रखा है, वापस ले लो, हमें दोनों जन का छोड़ दो जिज्जी। हे जिज्जी, तू हमें छोड़ दो और इनका ललका कहाँ चाहे ले जाओ, बहाय आओ। सही बताई थे जिज्जी कि नहीं, दखिनहा हमें बलाए लेके आई रहा, हमें का पता कि मटर फली लगा है खेते में यहाँ। तोहरे दोनों जन के बहुत कानून आवत है, जब पकड़ी जात हूँ तब तू उनका बतावती हूँ, मैं तुम्हें बतावती, तोहरे सबके बहुत कानून आई गवा है। हम मटर फली तो वापस ना लेबे, तू सबे ले जाओ खूब खाओ, और तुम्हें दोनों जन का तो सजा मिलबे करी खूब। हे जिज्जी, हम गोड़े गिरी थे, हमें छोड़ देओ अब। हे जिज्जी, तहार पाँव पकड़ ली, अब हमें छोड़ देओ, ना लेके जाओ अब। देखा तो भैया बहिनी, वही करमई करत ही कि चोरिन करत ही, तके गोड़े गिरत ही, माफी मांगत ही हमसे कि छोड़ देओ भैया, छोड़ देओ हमें। हम तो छोड़े दी थे, और कोई हमरे जगह होत तो इनका ले जात दोनों जन का थाने में यहाँ बंद कराई देत, छोड़त ना हाली। हे ललका दखिनहा, दोनों जनी उठो तो। हम तो ई मजाक करीत हा, हम तुम्हें दोनों जन का बहाई थोड़े पनिया में यहाँ। वक्त रे बैधी के रे नहीं के, भैया बहिनी के यहाँ हंसावे के मारे हम तुम्हें ये मेर के करत रहेन। तू सबे दोनों जनी तुरंते रोवे चिल्लाए लागियो। चलो दोनों जनी बोल दियो जौन बोला जात है। भैया बहिनी, वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब करो। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।